हाँ दोस्तवा, हम तो ये चाहत रहे अरे, अबे थोड़ा थोड़ा सांस चलती है। सांस चलती है? हाँ, हाँ, एक उठाओ, उठाओ जल्दी से। हाँ, सियरे का तो नहीं, नहीं भैया, लैला, मजनू आई है। का हो मजनू, लैला, मारे जाए तो भाई, हमार खोपड़िए फोड़ देते थे। पिछवाड़ा का आवत, हम सोचे कौनो सियार उआर कुकुर आवत है। ये कौन सा हो रे पिछवाड़ा का आवे के? अरे, हमका पता ही ना रहा, तो अगवाड़ा कहाँ बा, पिछवाड़ा कहाँ बा, हम जानते ना रहे। कम से कम घूम के देख लेवा करा, आरी बगल, अगवारे पिछवाड़े। यार, तोरे भाई, हमारी कमरिया टूट गया, तू भाई अलग से खोपड़िया फोड़ दे तू, मैं फोड़ दे, हमका पता ही ना रहा कि तू आवत हाँ। हाँ, बता चोरी, दे, चोरी, या छुपके देखत से। या कपड़ा सपड़ा सब गंदा होइ गए। भले है गंदा होइ गया भाई, हम दमन काइन दी, चार डंडा मार के। और क्या भले, हाँ? भले ही। हाँ, ठीक है। अब शिवरात्रि आवत है, सुने ही। हाँ, शिवरात्रि आवत है। कुछ तैयारी उयारी करे, हाँ? हाँ, तैयारी करे ही। का चलते बा? जल उल छोड़े। के का छोड़बू? अरे भगवान का। भगवान का का छोड़बू? तो के का छोड़ी? हमका छोड़ा मजनू। अच्छा, तो का छोड़ी? और कहें तो का छोड़ी हम? तबे तो हम आए ही लंदन से। तू लंदन से आया, तो अमेरिका से आया, देखा तो लंदन से आया, पिछवाड़े वही कहती अरे तू चुप रहा, तू एक के बाद बार बार दोहरावत। तो के पिछवाड़े का आवत आ, सब लड़के हगे जात हैं। हाँ, हाँ। बूढ़ा तो ना रहे हो कतो? भले बूढ़ा हो गया। अरे। ए, मुँह निचका जिन जा, नहा धोए के आया। अरे, इतनी देर से खड़ा ही, कुछ पानी दाना पूछ लिया। पानी दाना का, नहा धोए ही, अब छोया जिन जाते हम पूजा करे, शिवरात्रि आई गया, जाते जल छोड़े भगवान का। अरे तो यार, हम मजनू आई तो कुछ कहबे ना भाऊ, बैठे उठे को ना पूछत यार। बैठ जा फिर, नहा धो ले बैठा। नहाई धोई? सहूर से तनी के। हाँ। सहूर है। हाँ, चला जाता है इसमें। नहा धो ले। वही कोल के छिड़िए से आए हैं। गंधात है, हम पूजा पाठ करत ही जाता ही, पूजा पाठ करते कहता है। अरे तू यार इतना घिनौना कर, तू यार कब से इतना घिना करे लागू हो? काहे ना करी? तोरे के नाम लक्षण ना सजी रही जना होत रही। अच्छा ले सूंघ ले, अगर बदबू आवत तो कहू। छी, छी। इतना बदबू आवत है। जा नहा। हम यार चड्डी बनियान ला नहीं है, अब हम पानी नहा हो लेबे तो नंगे रहबे का ही? नंगे ना रहे क्या है? कौनो लपेट ले है। का लपेट लेबे? अरे दुपट्टा उपट्टा लपेट ले है, पहले सोचे के रहन तोका। कोई छिरिया बस पहले। अब हम का सोचत रहे कि तू यार, अब का ऐसी यार, बात कर दिया तू। हम बात करते ही जाते हम पूजा पाठ करे, ठीक है? शिवरात्रि आई गई है। इतनी देर से बोलत क्या ई ना है कि जो ना बैठ जा, पानी वानी ले आए भैया। तो हम तो कहा थे नहाए धोए लो, पानी वानी लेके आई। चल अच्छा बा, बैठ जा। कहाँ बैठी? मोरे मुड़ो बैठ जा। आवा बैठ। कुर्सी बैठ जा, और कहाँ बैठ गया? मुड़ो भरे। या आवा बैठता है। हाँ, यहीं बैठा, नहीं सहूर से बैठा, नहीं तब ही ना पता लगा गिर गया। भाई। नीक के बैठे तो यहीं गिरत है। बहुत गिरावत ये लैला, समझ गए सहूर से बैठा। देखा तो ये चिरई है के भैया आया। पहले ना बतावे सकत रहू। अब एक जान ला बैठ गया तो दोबारा फिर ना हम आए तो काम। हाँ, लैला, हाँ। बहुत बढ़िया काम कर। हाँ, तो चला फिर। एक हटा दी हो। हट के बैठा ही दे। का हुआ? घून मुँह न मलेच्छे बना हम मजनू, मजनू लैला। सहूर यार, नहीं अब गिराए दू तो का काम क्या? बैठे रह जाते पूजा पाठ करे। अब बैठबू तू तनी के? काहे? मतलब तू बैठा है, हम हो बैठी, अपना तो नहाए धोए है ये ना, ना गंधात है। तू तो नहाया है? हम नहाए जाते पूजा पाठ करे। अरे तो बैठा भाई, तोरे लगे मेहमान। जाते पूजा पाठ करे, ठीक है? आओ तो पानी उनी दाना देबे, और नहाए ले तो तालू। अच्छा रुका, तोका कुछ ले आवत है, बहुत रोबात यहाँ। का लेके आवत है? अरे माई, अनहरा, अनहरा तो होता तो कुछ देखाते ना, ना कोलिया छड़िए देखात है, ना तोका छान उन देखात है। तू ले ले ले, तोरे लिए कुछ लाए हैं बढ़िया चीज, ले। का लाए हैं मजनू? देखबू तो खोल के सरप्राइज। सरप्राइज? और क्या है? अपने अम्मा कपड़ा लेके चलाए हैं का? अपने दादी घर लेके आए हैं, कपड़े घड़ी हम तो यार मिठाई ला रहे। इसमें मिठाई है? नहीं, रसगुल्ला लानी हो या ये रसगुल्ला। के जानता हमारे खा लेंगे रसगुल्ला निकाल के। नहीं, ऐसे जिन बात हो, ऐसे जिन काहे देखत क्या? हम तो कैसे? चूतिया बनवत है का फिर हमका? ले जा, एका धई ले, ठीक है, दे दे, हाँ, जे भी पता ना, हम तो राजभोग ओजभोग ला रहे, पता नहीं का। हाँ, तो हे ई राजभोग या, आ हे ई रसगुल्ला। ई रसगुल्ला या, आ ई तोरे माई के लुगवा या ना, ई सब रसगुल्ला। ए, इसका अब तू जा फिर। हाँ, तो ले जा, जा। अरे नहीं, तू गुस्सा कर, आवा तनी मैं आली। हट जा। मार। मरबू तू? नहीं मारब ना। तो बड़ा निक काम कइ के आया है, तो एमे भेंटा आया है, गंधा था अलग से हम। अरे तनी के गले तो मिल ले। गले ले ना मिले, बैठा पानी लेके आ तो पिया, चौका। जा ले आओ पानी। जाते लेके आई। ओए, ओए, ओए। का हो मजनू, आ गया? यार, ये बहुत तेज चपक गए हो, गड़िया बहुत तेज लागी, लाग तो ना होई गे? नहीं हो, ये खटिवा या का हुआ, पत्थर या का? का हो मजनू भाई? हाँ, का, क्या? कब आया हो परदेस से? अबहिने आए हैं। का हाल बा? ठीक है, आपन बताओ। अरे मलकिन का हाल चाल बताओ कुछ। उनका भाई भेजे रहे, हाँ, पानी लावे भेजे रहे, पता ना पानी लावत यहाँ कि का करती यहाँ। अबे तक पानी नहीं पाया यार, बैठा इतनी देर हुई है। और का, इतनी देर से पकड़ पकड़ करती हैं, हमार गटई सूख गए। कुछ लया रहा का है मैं यार तू? अरे तू जिन देखा हो। काहे का? नाही तो, नाही तू जिन देखा। अरे देखा जा यार, हमहू देख ली, ले ली जोन हो आइटम वाइटम। नाही आइटम ना बाबू। हाँ। बतिया मना करा। कहाँ पठाई दिया उनका यार? अरे पानी लावे कह रहे। और बताओ अम्मा रे ठीक हैं? सब भले यहाँ हो। अच्छा। का भा? कुछ ना हो, खोपड़ी पिरात है बहुत। ला दबा दी भाई। नहीं जा। खटियो तोरे, तोरे तो यार तू यार हमारे। अब का करी भाई, पता ना हमारे गड़िया चपक गई बैठे है पे। गड़िया चपक गई से? हाँ। पट्टा तोड़ डाया यार हमारा तो। इसका बे भाई तू अपने भाई के? अरे भाई लैलवा ये बहुत मारे। अरे देख लेवे हम लैलवा। पानी लावे गए, आउते होए। दबा दे, खोपड़िया। हैं? खोपड़िया दबाने हमार। भाई झाड़ दे, टेंशन जिन ले। शिवरात्रि आवे वाली है, ठीक है, वो खुशी मा आया का तू? हाँ, हाँ, हो सही कहत रहे। हम कहत रहे कि शिवरात्रि आवत है, जल उल ना छोड़बे का? ठीक है सब। गोड़ो पिरात रहना, तनिक ऐसे ऐसे कर ली थी ना, तो बढ़िया हो जाता। पानी पिए का भाई आयस ना। हाँ यार, बढ़िया तो लगा। यार, का करता है यार ये? अबे भाई, हाथ पिरात रहा नहीं, मार, कहीं कह जाने सीधी हो जाए। हाँ, देख, गोड़ो सीधा कहला तो हो में पिराए लागे। हाँ, सीधा कर। ये का भाई, भाई, उचकत का है हाथ में? वो डूबे हमहू का यार, बैठा रहा जा यार। चला, बैठते यही। और बतावा? पानी नगद पी ले शांति से, आराम से चली मेला घूम जाए, ठीक है? मेला, मेला है हो? हाँ, मेला है। अच्छा, कौन चीज के मेला है? अरे, शिवरात्रि जल चढ़ी हुए। जल चढ़ी ई का होत हो? अरे, जौन पूजा करा जात है यार उनके। अच्छा, वो पूजा तबे लैलवा कहित रही। पहले कहत रही नहीं? और का कहत रही? वो पूरा तैयारो हो गया है, तू बैठा रहे पानी के तैयारी करते हैं। हमको लगा तो तबे आई थे, कुछ नहीं ना। आई थे तो रही हैं? कुछ आई थे ना, का मिला? लाए ना, ना का, खाली ना का तो? परदेस से आया, कुछ लेके आओ चाहिए तो का ना यार। अरे भाई, लाए तो रहे, पर नहीं, कुछ ना ला रहे, कुछ ना ला रहे। का करी? ऐसे मेला घुमाबे ले ले का? अरे हम अही ना। चला तू रहा दे, हम आइन घुमा दे, ठीक है? अरे तू जाया हुआ, बता दे हमारे नाम। ले घड़ी लेबे? गिन ले, सामान ला पोबे तू। अरे दे दे यार। अरे नहीं, गिन ले। खाली बात बा यार। गिन ले यार, जा, जा, भाई, ले जा, पहिन यार, मेला वाला आटे यार। हाँ, छोड़ देना भाई, तो का पहले लगा भाई, मरिन जाबे तू, चिरकिन देबे भाई एक दिन। ए भाई, 4 दिन हो गया चिरके। छोड़ दे हमें। हाँ। तो का पहले ही। का बात है? यही लगता भाई, तो का दे, हैं? सही नहीं जाबे तू। भाई, ललक बोला, समझ ले, हाँ। किन बुलावा? अरे भाई, तो इतनी जल्दी गरमा क्या लगा? तू ऐसे बातें करता है यार। बात का यार, भाई नहीं देता, कमाए क्या है तब वो? तू घड़िया काहे ले लिया? नहीं दे, का अपने मेहरारू देबे हम गिफ्ट में। जिन दे, छोड़ा, छोड़ा हमारी घड़िया। इतनी बढ़िया घड़ी रही। ओका पानी ना है, बहुत तेज मूड पिरात होता है, ठीक है? कहीं ठंडा ही जा, गरमा ना तो। मंगावा हो, हम तो पता नहीं कहाँ रह गई, लागत यहाँ है। मेहरारू तो आ जाते, तू बोलो, देख हम बोलाई। कहो भौजी, भौजी, कहो। हाँ। पनिया रखा है, पी ले, कहा था पनिया नहीं आया है। अरे भाई, पिए ना रहे सही भाई, कसम अल्लाह की। अरे खाया यार, है। इतना चार बूंद बचे बा हमें। पी ले दे भाई। पी ले, हाँ, यो पी ले। हाँ, मजा आई गया भाई। ले, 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 भौजी को बुला लाई तो ठीक है, तो कम जा बुला लावा तो मिठाइयो दे दे। अरे पानी दे दे, मजनू आए हैं, अललात हुई हैं पानी बिना। छनछनात हुई कहीं अगर आन नहीं। मैं? ये का करता मजनू? पनिया पिया थे, तू लोग ना कौन से पी ले। पनिया? कुत्ता पे रहा ना, चार कुत्ता जीभ निकाल के टपक गए। कुकुर पे रहा ना, ताई लख ना पे, पनिया पी ले। ई का देती हो? ये रसगुल्ला है, ये छेना वाला रसगुल्ला है, हैं? ये काला जामुन है। ई का बा हो? हाँ, मिठाई है, जैसे तू लेके आ रहा है, कपड़ा और लत्ता बांध के लेके आ रहा है, कहता, "ई रसगुल्ला है, छेना वाला", इसे मत देता, तो छेना वाला। खा पिया। हाँ, पनिया पी ली। हाँ, तो चल, चल, चल। एमे यार, पनिया कहाँ बा हो? ई पनिया देती हो तू, कम से कम पनिया तो पिला दे। पनिया पिया है बाबा नल का, और जाए भर के पी ले, ठीक है? मिठाई दिए नहीं, छाना रसगुल्ला खाए। भैया, ई तू का काम करवाऊ हमसे तू? काम ना, पियासा तू है, हम ना पियासी। जब कह रही नहाए धोए ले, हैं? तो हम जाते पूजा पाठ करे, शंकर भगवान में जल चढ़ी करे के है। समझे? तो ही हमका भूखा धइ देता है, धइ ले। यह देखा तो मनरान है। का करी तू? कौन की ना? तू समन्वय रखा तू। समन्वय रखी तो देख लेवा करा ना, समन्वय रखी तो। जा। ज्यादा झटकी बता। जब तक ले उ नलका चलाई है, तब तक ले भले नलका चलबे ना कर, तो का पता। उसे बलंडी है, तो ये हम पूजा पाठ कर ले, भगवानो मारे इनका डालत रहा। जब पूजा कर ले, जाई, पता लग हमार मिलाई कि हमारा नाम से मेरा नाम ठीक है, पूजा पाठ कर ले, भगवान के नाम से। चलिए, हमारे आइए। ले ला, ले ला। उनका का? अरे, मजनू का हुआ? मजनू? लागत है मजनू टपक गया। अरे भगवान, कितनी जल्दी माटी छीन ले, हाँ? हमको जनता ही ना। मजनू? चला गवा, रास्ता काटा हट गया। का भा हो? मजनुआ का भवा? भौजी? लागत है मजनुआ टपक गवा, कुत्ता के पानी पिए रहन। हाँ। उस लागत है टपक गवा। अरे यार, जलो ना छोड़े दो, का भा हो? सास वास चलत बा कि नहीं? टपक गवा मजनुआ, चला। हाँ। अरे तने के गोड़ रगड़ दे, देख ले। चुप रहते हैं, गोड़ का लगा रही क्या? ओकर सांस बंद हो गया है। तो जाम हो गया है। जाम हो गया है, चला। हमारा दोस्तों आज ऐसी कई चली बतावत है। हाँ दोस्तों, हम तो ये चाहत रहे अरे हैं। अबे थोड़ा थोड़ा सांस चलती है। सांस चलती है? हाँ, हाँ, एक उठाओ, उठाओ जल्दी से। राधी, हमार जिगरी दोस्त है भौजी, एक दिन कहो, जब तू ओकर जिंदे कइ देबा, लइ जाबा, ओकर सुई दवाई करबे, हमार तो सुई यहाँ कैसे मिलन में कैसे होई, माता? हाँ, सही कहा। अब चला। छोड़ दे, चला। चला जाए, हम शादी कर लेवा जाए, हाँ। कोठा में। का हो? और सारा दिन तो मोबाइल ही चलावा रहा ना? अरे, के पिक्चर है, वो देखे के मूड कहत रहे, हम देख ली तनी से। जब से लिया क्या है ना, तब से ये मोबाइल, मोबाइल, मोबाइल मार सवत हो गया है ना। हम अपन मन के रूम छोड़ के ये तोहरे पीछे हम ना गई, सारा दिन ये मोबाइल में खिचिर, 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 खिचिर करत रहत है। चलो तनी माया दे। कहाँ? चला ना पिपरवा के तरवा, उही जा सारा काम हो जाई। राजा, चला ना पिपरवा के तरवा, उही जा सारा काम हो जाई। चला ना। अच्छा। अच्छा। हाँ, जब से तब से पूरा मैं ये सबक ही एकदम। अरे, यही मया लेवा जाए, का पिपरवा जाए, तारा जरूरी बटे। हाँ, तनी मया ले करे जा। हमार डार्लिंग मया ले। ले ला। मजनुआ का आवाज आवत ये है? आ, भरा ना पगला। भरम नाम का लागत है, मजनुआ से बोलत बाटे। वो मजनुआ ही आटे, हमका लागत है। बोलत है हमार। चलो, ओकर देख के हो जाए, फिर कहाँ बाटे। ले ला। Two, three. लैला, तुम सिर्फ मेरी हो और किसी की नहीं हो सकती। अगर मेरे सामने से किसी ने भी तुमको लेके गया, तो उसकी नट्टी काट के उसकी बोटी बना के एक एक चील कौवे को खिलाऊंगा। हाथ छोड़ कमीने, तेरी माँ की। हाथ छोड़ दे उसका, वरना नट्टी धड़ से अलग कर दूंगा। हाथ छोड़ दिया, मजनुआ आ गया, देखता भाई पे लाई। मजनुआ आ गया तो हमका छोड़ के चली जाबू? मजनुआ आए बा तो का पेले। ओका हम खुदे पेले लगते हैं रे का? आवा दे बताई थी भाई। क्या है? वो नट्टी से अलग करी धड़ से। हाँ, ठीक आया बा, देखा। तुमका सबका का लग रहा है? तुम और तुम हमरे पति के भगाए के ले चलिए, हमरे लैले भगा ले जाइयो। आए, तुमका जरूर मारब। अभी तो तुम्हरी नट्टी ना अलग करब, बाद में तुम्हरे हाथ पैर सब अलग कर दे। तुमका का लगत हम जिंदा ना होई? टपक गए ना हम तो। तुम सबकी जो है ना, यू देख रहे रहन कि जो है ना, का होत है। हाँ, यही के लिए हम सोच रहे रहन कि तुम लोग का करना चाहत हो। हमका पता रहे, पर लेकिन वही भोलेनाथ भगवान जी की महिमा रहे कि जो हमका जिंदा कर दीन, न तो तुम सबका तो वही जगह हम नट्टीन काट के फेंक देते। तुमका तो कुछ नहीं, पर अभी लैला का हम बतइबे, और लैला ज्यादा तो तुमका तुमरी पेलाई खूब करब। तुमका समझ में नहीं आवा रहा है ना? भागा मजनुआ ना, पेलबो करे। कहाँ भागा था तू? तू रुका। मजनू, हमसे गलती हुई, मजनू। का रे? तेका समझे था कि हमका कुछ पता न चले? मजनू, गलती हो गई है, ना करब, जाना हमका लिया चला साथ में। तब जान गयो ना, भगवान जी की महिमा जान, भोले महाराज में क्या? जान गए शंकर भगवान की इतनी बड़ी महिमा है, तोका जीवित कर दे। शंकर जी की चला ठीक है, अब तोका जाते ही माफ कर देते ही, पर लेकिन अब याद रख, भगवान जी की प्रार्थना करो। बम बम भोले।